बैठा, आज पेली तोहका। अरे कंपाउंडर। हाँ। हाँ डॉक्टर साहब, बतावें। ई कहा थे, खूब पेशेंटो आई हैं। कितना पैसा तोका दे रहे, कल कहे रहे प्रचार करके आवा, पूरा प्रचार करा तो काहे बरे पेशेंटो नहीं आवता? बहुत प्रचार करे, इतना प्रचार करे तोहरे बारे में। हाँ। हम पूरा इलाज बताए डरे। तो? सब अइहैं भाई, बस जान दा, सुबेर होए तो बहुत ठंडी है, ठंडी पड़ती है, तो इलाज धीरे धीरे शुरू कर दे। अरे का का बता रहे हैं कि हम कितना कितना की इलजवा करावत है? हम बताए। हाँ। जेकरे बवासीर होए, हाँ। जेकरे बुखार, जेकरे पेट दर्द, हाँ। मूड़, हाँ। और कौनो भी पीड़ा होए, हाँ। सारा बताए डाए हैं। अच्छा, अच्छा। पूरा एकदम स्पेशलिस्ट, एमबीबीएस के बाद जौन डॉक्टर होइहैं, सर्जन फर्जन सब उहे बताए डाए। यो बता रहे हैं, जेकरे लड़का ना होता, उहू दवैया हम देई थी। अरे यार, मोटकी दवाई तो रखी नहीं है। अरे तो हुआँ बताया ना, प्रचारवा करत कि हुआँ लाउड स्पीकर जब बोलत रहा, तो बताया कि नहीं? अरे जम के बताया, एकदम पूरा खोल दे काला चिट्ठा तो है। सब यानी ना? हाँ। तो पेशेंट आई है यार, अबे मान ला सुबेरे सुबेरे आए, चला कोनो ना, साफ सफाई कर रहा है ना? पूरा एकदम रेडी है, सर। गेट के लगे खड़ा रहा, हेर हेर के पेशेंट एको जा ना पावे, हाँ? ठीक है, ठीक है डॉक्टर। ठीक है, ध्यान दे। ठीक है। अरे डॉक्टर के लगे पास ले चल रहे हैं। हाँ। डॉक्टर। पेशेंट I गयो, पेशेंट। रुक बे, पहले पूछे दे बे, तोहरे किहाँ कितना कितना डॉक्टर बैठा थे? हमरे किहाँ फुल स्पेशलिस्ट न्यूरो सर्जन तक बैठा थे पूरा। पूरा? पूरा। ठीक है, लड़किया के हमें दवाई करावे का है। अरे बिल्कुल निफिक्र रहा भाई, पूरा भाई डॉक्टर साहब ऐसी औषधि रखी है, मैं तुरंत ठीक हो जाए। हाँ। लड़किया तो है। हाँ, हाँ। Doctor, doctor. का कहा था है? अरे, नो वहाँ है। हाँ। हाँ, हाँ। हाँ, ना, ना, ना। बैठा, आज पेली तोहका। अरे, कंपाउंडर। अरे यार। तुम भी यार कंपाउंडर क्या कर रहे हो? अरे, कंपाउंडर। अरे, पेशेंट हमारे कंपाउंडर रखे हैं आप। अरे नहीं, वो गलती हुई जो है। ओए, लगा ये। अरे। ना, ना, ना। डॉक्टर का साला कंपाउंडर हमारा है। चलो जल्दी। बैठा, बैठा, बैठा। हाँ। आराम से। का भा है? बता दे डॉक्टर का भा है? मरोड़ का है? का बे? तो का भा है यार? का बतावत है यार? कहेन आ, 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 मतलब, अरे यार। अच्छा, ई ना हुआ? अरे, डॉक्टर साहब समझबे ना के तो है कंपाउंडर रखे, का रखे है? कंपाउंडर है तो है। अरे, एकर मतलब कि कौनो अरे, एकर मतलब ई है कि अभी एकर मतलब हमरे अंग्रेजी भाषा में होता है। हाँ। लैट्रिन चालू हो गया है का? पेचिस पड़े लाग गया है का? मतलब डॉक्टर वैसे अरे है, कंपाउंडर वैसे अरे है। पागल आ का, डॉक्टर के लिखाई का बहुत पढ़ पाया? अरे पढ़ना पास कंपाउंडर तो है नहीं। अरे रुक जा, पहले बताओ डॉक्टर के लिखाई पढ़ पाया कबो कि नहीं? बताओ हाँ, भाई, ये बोला। का है? हाँ, बताओ, बताओ, का दर्द है? मतलब पेट दर्द करता है इनके। इनकर? हाँ। हाँ। अब वहीं पकड़ पाया डॉक्टर साहब। ई खूब तगड़ा दर्द होता है। कौनो ना है, का खाए है यार, कुछ बताइए। अरे, ई खाए का, आज चला गए रहन बाजार। हाँ। तो कुछ खाए ले से, हाँ। तो आए तो रतिया में सोवत रहन, हाँ। तो उठा, हाँ। तो हमरे खटिया पे गवा, हाँ। बतावे लाग, तो हम कहले चलते डॉक्टर दिखाया होते हैं। हाँ। तो डॉक्टर अब देखा है का भा है। कौनो बात ना है, जानता है, रुक जा, हाँ। डॉक्टर साहब, ई गा रहे ना, वही का कहती मेलवा में जान, अब मछरी गोड़ी लेत रहा, उहे खाए हुए, मछरी गोड़ी। ओए। ना, कौन, कौन? शाबाश बेटा। ना, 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 ना। सारा पेल ली थी आज। जाना बहुत बड़ी बीमारी है यार, जाना एकरे बहुत बड़ी बीमारी है। का भा? एकर जोन ते पूरा पेट का सब कुछ अतड़ा पतड़ा खराब हो चुका है। हौ का? हगे में दिक्कत आ, बवासीर साथे ले है। नहीं। अरे यार भाई, जोन बताओ तो हम डॉक्टर है तू है। अरे डॉक्टर है तो अरे हम है ना तू, हाँ, वो ठीक बताओ होए कि नहीं? किडनी खराब यह है। नहीं। कितना साल का है, शादी ब्याह करे है कि ना? अबे नहीं। इहो में दिक्कत हो गया है। कुछ नहीं, तो कुछ नहीं। जोन बताओ तो है, कंपाउंडर साहब, इनका दवाई बनवा, जानता है? यह मिला के ई वाला धतूरा के साथे दे दे, हाँ, खा, पेट साफ हो जा, बस एकदम टनाटन। एकर सुखवा ले, हाँ। हाँ, पकड़ा। लेबे? काल मुँह लखाता मुँह जिन लखा, दवाई ल्या। फीसिया दे है कि नहीं यार? रुका रहा, पहले ओका दवाई बतावा दे। हाँ। ओका सुखवाई डाया। हाँ। चिलमी में भर लेहा। हाँ। और दोनों जने बाप पूत दू दू फूंक के लड़के के मरवाया, पेट साफ हो गया। पाउडर रखे है तू? अरे यार, तू तो दवाई के, हर दवाई के बारे में यार, ई कौन सा आदमी आ गया? अरे तो यार, ई कंपाउंडर, अब बाप के दर्द है नहीं, बेटे के दर्द है, तो बापो मारे। मतलब इनका तू लई जा, मराया आराम से ले यार। अरे यार, जब धुआं जाए पेटे में, हाँ, तो गैस बाहर निकले जौन बनी है। अच्छा। बस। ठीक है। लड़किया तो है एकदम ठीक होइ जाई। हाँ। आ, आ, ऊ, ऊ करता है कब्बे से। हाँ। जा देखा भाई, दो फूंक अरे आवाजियो कहा एकर लाए दीन जाए। अरे ओसी बढ़िया कहा है डॉक्टर। लेकिन फिर बोला जिन। नाही बोला। तुरंत बोले लगी हैं। हाँ, रुका रहा। काने सुनावे लगी हैं। तगड़ा पिलाई के देखे जन बोलिन दे। हाँ, सही। ठीक है? हाँ, तू मगर हट जा पहले। आँख बंद करके हुमुर मुँह करा। हाँ, हाँ। तब इलाज होए। ना, ना, इलाज करते हैं, आवत है, इलाज कर। बोले लगी है यहाँ। देखा, अबे केवल सर्विस एंकर करे कहा बस। अबे रुक जा, अबे रुक जा। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। बुलावा, बुलावा, आप तगड़ा इनसे पैसा लेके आया है। ये तो पेल के आवाज ला देता है। देखिया, पहले देखा, सुनाऊ लागा, सुनत आ ना? हेलो? अबे ना, काने के नहीं यार, रात, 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 अगली बार आए तो ज्यादा पैसा लेकर है ना? हाँ, सही कहा। पहले, पहले सुना। हाँ, सुना। आवाज ला दी ना, मतलब, सुनता था। हाँ। अब इनकर ब्याह शादी सब हो जाए। हाँ। पहले एक काम करा। हाँ। पहले फीस जमा करावा, तब दवाई अगली दे। फीस देबे? फीस दे। अबे फीस ना दे बाबू, पूरा सही हुई जब तबे दे। हाँ, अरे सही आवाज कहा अरे का पेटे भरे आया, सही कहा बेटवा। आवाज तो हल्ला दी रे। आवाज लाया, हम कहे आवाज लाया। अरे हम भाई तू सही कहा था। मतलब हमरे पेशेंट के मरबो भाई। पेशेंट मारे? और का करे? अरे यार, ये आटे का जानता है? अब इनका के बतावा? भैया, ये हो तो व्यायाम दीन जात है, शारीरिक का वो दीन जात है। अगर जब दीन जात ना तो आवाज आ जात है। अच्छा, फिर ये तो है कितनी भाई? 1 लाख बता। बहुत बढ़िया मुन्ना। डॉक्टर साहब बताए हैं 1 लाख रुपया, 51 पैसा है। नहीं, रुका, अच्छा, रुका रहा। अरे, तोहार पेट गड़बड़ भा रहन, पेटे में मरोड़। आवाज के काहे देहा तू? पेटो सही हो गया ना, यही पूरा, यही दिमकवे पूरा रहबे, बस झल्लिया में। पेट अबे नहीं सही भा। अरे, हम कितना बड़ा डॉक्टर है, तोका बताई? हाँ, बतावा। एक चीज। बतावा। अगर हम चाहे तो इनके पेटे से लड़का पैदा करा ली, मेहरारू को छोड़ा, इनके पेटे से पैदा करवा दी यार। नहीं। बहुत बड़ा डॉक्टर है, और का? मामूली बात समझे यार। अरे, आवाज तोरे सामने लाए यार, तोका पे विश्वास ना है। हाँ। मतलब, अबे अवधिया है, तबो ना विश्वास। जब ये डॉक्टर होते हैं, तो हम पहले कंपाउंडर इनके बताए कि जब हमका सबको दवाई दे दें, तो कहा था। कितना बड़ा डॉक्टर है, इनके विश्वास नहीं होता। बतावा, आवाज तुरंते ला दीन, इनके कनवो सुनाए लागे। हाँ, हो सकत, बहुत बड़ा डॉक्टर होंगे ना, तबे तो आज ये आएगी तो हाय। बस पेमेंट हमार कह दे। हाँ, चला, पेमेंट इनके कह देते, अगली बार आए हो तो। और का? हाँ? दूसर पेशेंट लेके आया तो का बताओ तो तुरंत ठीक करब इनका, तो बस अब 2-3 महीने का बस समय देत है। ठीक है ना? चला, लाई ले, पेशेंट ले पैसा ले। चला। साले एक ही पैसा, तगड़ा तगड़ा पैसा इसे ले कहाँ है? जा फिर। चला। दे दे यार, दवाई है। अब। जा घरे। हाँ, बस ऐसे मारा एकदम। अब। ऐसे बना के। अब वो गई रहा दो तीन ठी। बात है, हाँ। आज के तो कमवा हो गया है, ठीक है। ऐसे पेशेंटवा ना आ जाए, कहिया ना औरो आ जाए, आ जाए, आ जाए, भियान में आ जाए, तगड़ा मगर फीस बता के तगड़ा काम करे का है, एक ऐती नाम कमा ले का है, ठीक है। तो डॉक्टर साहब, यहाँ बकचोद एकदम। काहे के? जब 1 लाख 51 पैसा बताए हम। हाँ, 51 पैसा का होते? 51 पैसा तू रख्या, हाँ। 1 लाख हम रखब। तू कहे बे? अरे हॉस्पिटल हमार, दवाई हम करते, तू समझ पावत है का? प्रचार हम करते हैं। हाँ, तो प्रचार करता है ना, प्रचार करते तो फिर 10-20 हजार लेवे कि साले पूरा पूरा हमार पेल लेवे वो है। 10-20 हजार ना लेवे। अरे मेडिकल के इतना बड़ा लाइसेंस बनवाए बतावा, टांग के बैठा है, कितना बड़े बैठा है? अच्छा ठीक है, बाहर जिन करा, आपकी जौन आए तो है। क्या ठीक है, पूरा पूरा ले लेंगे। बड़ा यहाँ जौन टे, कल भगाई दी तोहार जौन हमार कमी जान गया है ना। देखा, हम तोका बताई साफ साफ। हाँ, बताओ। ज्यादा फालतू जिन बोला, नहीं तो इसको पेशेंट ना लेके आऊँ अब। जिन लावा, हम पेशेंट ला लेबे, तोका के पूछे ना जिंदगी में जाके मर जाबे साले, मेहरारू भाग गया दूसरे की है, तू हमको बताओ चला। अच्छा ठीक है, बाहर जिन करा डॉक्टर साहब, आवा जब पेशेंट। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। चली यार, बड़ा चक्कर उक्कर आवत है, साला कौनो डॉक्टर ना है। अच्छा, का हाल है? ठीक है, ठीक है, का भा? अरे, बहुत तबीयत खराब होइ गया है यार, देखा था एकदम। कौनो डॉक्टर वॉक्टर है तो पहचान का? हाँ, हाँ, तो एक डॉक्टर। हाँ। कहीं यार दिखा देते। दिखाई दे? हाँ। चला दिखाई देते हैं। कहाँ, बढ़िया बढ़िया है नहीं? बहुत बढ़िया, हम अपने लड़कियों के लइके गए रहे हैं। हाँ। ओकरे आवाजिये नहीं आवत रहन। हाँ। अरे, तुरंत आवाजिया आई के। अरे यार। हाँ, तब जान ले इतना बड़ा डॉक्टर है। चला फिर लिया चला। चला। बहुत यार, जान का बहुत दिक्कत हो गया है। अबे कंपाउंडरवा। का बे? अरे हम कहते पेशेंट लाया है, कुछ कमीशन वमीशन मिले थे? अबे बहुत मिले। हाँ, डॉक्टर। टेंशन नहीं ले। हाँ। डॉक्टर साहब लंठ। लंठ है? उनका कुछ देबो ना। अरे सारे लंठ होते हैं तो हमरे लड़कियों के लेके आए रहे, आवाज आई गए हैं। पैसवा के मामले में बतावत है बे। हाँ। चल फिर ले चल बे, बात करके आओ, हम लेके आओ तो पेशेंटवा आपन। का भा है, का इधर उधर घूमत है? अरे ऐसे, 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 ऐसे पता नहीं का भा है। राज, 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 फ्री खा ले का? का? अरे का चापे है, हमका का पता? रुका रहा। चल बे। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, नमस्कार। अरे नहीं, कंपाउंडर हैं डॉक्टर के। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, बैठो, बैठो, बैठो। का भा, का दिक्कत है? बहुत चक्कर आवत है। नहीं, कंपाउंडर पूछा, अच्छा, कमजोरी है ज्यादा? हाँ। यार, शरीर तो हाथी ऐसी है। अरे यार, का बताई? का यार? अरे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। यार, इनका बताओ यार, तो कितना का बताए रहे कि डॉक्टर बहुत वो हैं, ठोलू हैं। अब ले, अब अरे यार, तू ऐसे ना बताया यार। अरे पेल ले, वैसे सुई ने निकुल गई है भाई। ले आइए यार, तो अच्छा नहीं डॉक्टर साहब, गलती हो गई है। सही से आराम से बोलना, सही सिखावा यार कंपाउंडर। का खाया तू, मुँह खोल पहले। चेकअप। खोल पहले। कुछ नहीं खाया है। साले का मुँह नहीं ऐसे है। कमजोरी मुहिया शरीरी बा, मुहिम का चेक करता है? अरे इनके वैसे लंठ है, क्या बा है? हाँ, सारे लंठ है, कंपाउंडर। पहले सुना। हाँ, डॉक्टर साहब। हमसे बहुत बड़ा डॉक्टर है, जिला लेवल, राज्य लेवल छोड़ा, मादरचोद इंडिया लेवल छोड़ा, बाहरे तक फेमस है। अमेरिका डॉक्टर इनका है। अरे, सिर्फ अमेरिके अकेले तक यही करता है। रशियन, रशियन जानते हैं? हाँ। हुआँ तक डॉक्टर है हम। अरे साहब, एक दान लिया चलता होगा। कहाँ? रशियन। रशियन से का मतलब है तोका बे? अरे, हुआँ दवाई करवाओ अपन। कितना का है? शरीरिया का है। कहो, ये चल पाए हुआँ? तू दोनों जने बकचोदी करबे, देखबे। अच्छा यार, लगा लो, लगा। चल। आराम से पेशेंट की तरह बैठा रहो, हाँ? यही है कोई दिक्कत। अबे तो चुरचुरात आवे जैसे आग लगी हो बे। अबे, फोने वोने बतियात का ई लौंडा, पहले बतावा। तो खूने बतलात है का? अरे खूने पे ना, फोने पे। अरे एपे, एपे, एपे बतियात था फोने पे। हाँ, हाँ। बतियात है? हाँ। आग लगी है सारे के यहाँ। ए, पानी लबेरिया हो गया है बे। एमे का है? अरे, एमे इतने लबेरिया हो गया जानता। अरे यार, पूरा आग लगी है, छर छर करता है। ई बड़ी पूरा इहो तक, इन्हें सब गड़बड़ हो गया है। समझे ना? कब है? का करत रहे सारे डॉक्टर तो कहत हैं सब गड़बड़ है। अब कैसे हो, सब चेंज होई? सब चेंज होए सारे। पहले सुना, अब एकर जोन पे बात करब बंद कर दे। बंद है डॉक्टर साहब। बंद है ना? जाबे ना। दवाई दे एकर वही फूंक वाली। और अब की अगर गया ना, तो कसम भगवान, अगर आया ही ना, बताया कि फोन पे बतिया रहे, तब तो मार ले, कसम भगवान। वैसे फोन में बतिया तो सब जर जे। नहीं, जरे ना, अंदरवा से राखी हो गया, राखी। ला सारे, यही भी ना तो कहत रहे हैं। तू चला आई साले, लड़की चक्कर में जितना मिला आजकल लौंडा सारा बर्बाद। दे यार, ओकर वो दवाई दे, तगड़ी। अरे देखा, खोखा खाया, होई गए। ठंडी के महीना यार, डॉक्टर नहीं, अच्छा अच्छा यमराज तक एमे फेल हो जाती है। ठंडी है, हमरो जोनटे हो सकत है। अबे सुबेरे दवाई खाए तब। डॉक्टर साहब, फोन आवत है। फिर? अरे देख ली यार। वही क्या? हेलो। लड़की बोलती है भाई। हाँ, अरे लड़की का आवाज है। अरे, अरे, डॉक्टर साहब नहीं। अरे, ए, कंपाउंडर। रख पहले, रख, फोन रख। अगर हमरे के यहाँ दवाई लेता है तो इत्मीनान से रहे, डॉक्टर जानता है। अरे, सब भड़कावत है तो है रख पहले। कंपाउंडर। यहाँ बैठ, यहाँ बैठ। अरे यार। ओ डॉक्टर साहब। डॉक्टर है यार। अरे यार। ए डॉक्टर साहब, पहले बतिये सुनबे। हाँ। तो कंपाउंडर तो है एकदम लंठा है का? कहाँ लंठा है? लौंडिया ही करता है कि कंपाउंडर हमार करता है? अरे वो का करबे दुनू? एका रोकबे कि एका रोकबे? तू बतावा, गलत के करता है? अच्छा, कंपाउंडर मारे। अरे कंपाउंडर ना समझे रे, मिल के मारब, तू मारा एका, तब सुधरे, तब ही ठीक होए। कहा थे? खाना पीना तो सही से खात नहीं, बस दिन भी जोन इसका काम क्या है, बस वही फोन पे लगे रहे इधर उधर बस। नहीं हो। जोन डॉक्टर काम का सुन। गलत काम बिल्कुल नहीं, फोन पे बतियाना बिल्कुल बंद। कंपाउंडर साहब, इसको सिखाओ साले को, बताओ, दवा दो इसको, जाए। हाँ। जौन आग लगी रही, हाँ। ओका हम डॉक्टर साहब बुताए देहे यहाँ। ठीक है? अब से मोबाइल में बतलाया ना, नहीं तो आग औ लागे। ले आ दवाई। दवाई दो। दवाई हाँ, दो। ये का? कितना से बुताए डॉक्टर साहब? बस कुछ ना, फोन अपना बात करे बस, हाँ, और खाना पीना टाइम से खा बस, और कोनो दिक्कत नहीं है। एका रात में 12 बजे, हाँ, हाँ। हाँ? हाँ। 3 बजे, हाँ। और सवेरे जब पेशाब करे जाता हो। अच्छा। ठीक? उनका बेटवा के देहे रहे, उनका याद है। जैसे डॉक्टर साहब खड़े लील रहे तो एक एक के बार। अरे पहले सुनबे यार, डॉक्टर भाई, फिर वाइट जी है डॉक्टर। पिछवाड़ा से निकल जाए, खड़े लील जाता है। के बतावे? तू बार बार वह बात करता है। पैसा के पेमेंट कर पहले। पेमेंट कर दे बस। पेमेंट पैसे दे चाचा। पैसा दे दी? कब ए रस्तवा में मिले, कहे डॉक्टर कोनो जान, त पैसा हम कहाँ से लाई? ओकर घरे से आवत है पैसा। हैं? भगवान तेरी लीला अपरंपार है। अरे। या चाचा बाटे, चाचा। अच्छा, चाचा के ली? हाँ, चाचा नहीं, नहीं है, दवाई ले लेके आ रहा, तू आ रहे हैं? हम जाते हैं। अरे, रुका रहा, डॉक्टर। जा, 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 जा। जा, जा, तू जा, तू बताई। जा। जाते दवाई ले। बस।